है नाना हुआ, आज तोहरे सबका एक्का टंगरी बचे ना, एक्का जान लिया जाया। मारे यहाँ तोहरे सब एकदम मत्ती मचाई देहे यहाँ। इनका हैया माई लूट के लइके जाए, इनका सब एकदम हमार खेती बारी होए न दइहे नीक के। बहिनी बतिये लागत रहे, नबुअट नबुअट धई दिए तहाँ कुल इनके सब। इनके सबके मारा कुछ बचे लायक नाई ना। अरे ए दखिनहा बहिनी, अरे बहिनी रुकतिउ, का बा इनके मोटका जिज्जी के का पछरी गवा? अरे दखिनहा बहिनी, हमारा सुन लिया कुछ। का बा हो बड़की जिज्जी, के सिहरिया खेतवा में बहिरिया पारी है? का बा दखिनही, का भा गदहरवन का खदियरे रहे? अरे बड़की जिज्जी, का बताई तुमसे, ये गदहरवन से तो हम परेशान होई गए एकदम। अरे का होई दखिनही? अरे बड़की जिज्जी, जब से यही गोइनवा खेतवा में अपने मटर बुए है, अरे जिज्जी तुमसे बतावत है, ये भाई हमार मटरिया पपटाई ले है बा खाली। मुला बड़की जिज्जी देखत है, जौने गदहरा हमारे खेत में पहुंची है, तौने नोचे लागत हिन। आखिर अबही उ मटरिया काहे में बाय, कौना स्वाद मिलत है? वैसे जिज्जी हम मटरिया खाए की ताई ना गदहरवन का बोली थी। मुला अबही जब मटरिया तैयार है ना, त कौन फायदा बा का पहिले नोच नोच खराब कइ दिया थी। जब तिनची पढ़ाए गए हुए खाए तब कहा हाँ चला खाए लिहिन दो चार छीमी। जब ऐसे पपटवे नोच नोच खराब कइ दिए त कौनो फायदा मिले? हाँ तो इन बतावा जिज्जी, कौनो फायदा मिले? फायदा तो न मिले दखिनही, मुला गलतिया तुअरे बा सगरो। मनई गोइने में ई सब नाय बुआवत है, चना, मटर, केराव, भुट्टा, ई सब गोइने में नाय बुआवे चाही। आ जब गोइने में बोए रहबू त ही कहीं गदहरे आवत जाथिन त देखिए ललचियाबे करिहे, अपन नचिहे घसोटिहे है ये। हाँ जिज्जी, गलतिया त हम करबे करेन, हमका हियाँ नाय बुआवे के रहा मटरिया। आ गदहरा त गदहरा मनेवो जौन जाथिन, वनहु सब देख देख ललचियाए जाथिन, वनहु वही नोचे लागथिन गदहरवन की नाय। अरे जिज्जी, नाय जाने पाए, अब की हम चूक गए। मुला आज के बाद अब हम हियाँ बोअबे न करब छीमी पीमी। अब की जब चना केराव बोअब त वही कलजनिया वाले खेते में बोअब। हुआँ नोचे घसोटे का हुआँ केहू देखाई न जाए। हाँ दखिनही, अबहीं के त दिमाग लगाए, कलजनिया ठीक ही रहे। ना त हुआँ केहू जाए और न देखे, और जब देखे ना त नोचे कैसे? हाँ बड़की जिज्जी, अब की वही कलजनिये पे बोअब चना मटर। ना रहे बांस और ना बाजे बांसुरी। हियाँ बोए जब गोइने पे सरसों और गोहूँ। अच्छा तो जिज्जी बताई ना का करे आए रहे हियाँ हमारे खेतवा में? कौनो वरहन वरहन लेके आ रहे हो का बड़की जिज्जी? अरे नाही दखिनही, कौन वरहन लेके आउब? हाँ तो का बड़की जिज्जी, तब कौन बात या? अरे दखिनही, आज हमारे घर सोहर गावे आवे के बाय। हाँ, वह बलौआ बलावे आहे तुम्हें। अरे बड़की जिज्जी, कौने खुशी में सोहर गवावत है? अरे दखिनही, हमारे घर नातिन भई बा, नातिन, वही खुशी में सोहर गवावती है। हाँ, सबका बलाए दे, खाली तुहिन बाकी रहो। कहे लावत हूँ के जनाई दी। अरे बड़की जिज्जी, मने सब बेटावा हुए पे सोहर वाहर गवावत है। अब बड़की जिज्जी, तू तो बिटिया के हुए खुशी में सोहर गवावत है। कैसी बात बा हो मोटका जिज्जी? अरे जा ए दखिनहा, अरे दखिनहा बहिनी, उ जमाना गवा। पहिले के मनई रहे जवन बेटवा के हुए पे सोहर गवावत रहिन, अब बिटिया के हुए पे सोहर ना गवावत रहिन। अब बहिनी सगरो खुशी त बिटिया के हुए पे मिलत है। आखिर बहिनी बिटिया वही सेवा पाती करत हिन सगरो। हाँ बहिनी, एक गिलास पानी मांगे पे पानी दिए, खाना बनाए के दिए, खवावे। हाँ हो बड़की जिज्जी, बतिया तो सही कहती है। आखिर बिटिया वही तो काम आवत ही अपने सबके। हाँ बहिनी, घर के लक्ष्मी हुआ थिन बिटिये। अब बहिनी, घर में जो यक्के बिटिया खाली हो तो जान लिया कि पूरा घर खुशहाली रहत है, घर में लक्ष्मी रहत ही। ये बड़की जिज्जी फुरे कहती है, बिना बिटिया के घर नाई नीक लागत। हाँ हो बड़की जिज्जी, मने बिटिया वही तो मम्मी पापा के जान हुआ थिन और घर के शान हुआ थिन बिटिये। हाँ तो बहिनी, बिटिया हुए के खुशी में हम सोहर गवावती है। और बहिनी, वैसे आजकल बिटिया बेटवा एक समान है। हाँ बड़की जिज्जी, तो हमहू कहत है, बिटिया बेटवा एक समान है। जतने मान दुलार अपने बेटवा के साथे करे, वैसे अपने बिटिया के साथे मान दुलार करे। बिटिया का पढ़ावे लिखावे, सहूर संस्कार सिखावे। अच्छा तो दखिनही, आज संध्या के आए हमारे घरे सोहर गावे। अबही हमहू को बहुत काम बा, घरा चली देखी। हाँ हाँ ठीक बा बड़की जिज्जी, ठीक बा, आउब संध्या के। मुला ए बड़की जिज्जी, तिनची तपता वपता के इंतजाम कइ लिहू, बड़ी तेज ठंडी हुअती बा। हाँ दखिनही, ठंडी त हुअती न बा, व्यवस्था त करे रहब तपता के। तपता के इंतजाम करे है बहिनी, तपता के चिंता ना करियो। दुई बोरिया चैली उखाड़ के लइके आए है, बारी दिया खूब बढ़िया जमकाए के तपता, तापियो बैठ के। हाँ बड़की जिज्जी, बढ़िया के जलाए दिहु तपतावा। हे बहिनी, आपो सबका नेवता जनाए देती है, आवत जाए सब जनी गवनैया गावे। लड्डू सड्डू बनवाए के धरे है, लड्डू बनवाए है, सठौरा बनवाए है, तो सब जनी आवत जाए बहिनी, लड्डू सड्डू खाए लेती जाए। हाँ, नहीं काबू बड़की जिज्जी पूछबे नहीं करी हमें। तो बहिनी कहा वाला काम नहीं करते, सबका बलाए लेती है यही लागे। तो दखिनहा बहिनी, समकिया चली आए, वो फिर से नहीं आवे के पड़े। हाँ, यही ठंडिया में। अरे बड़की जिज्जी, का फिर से आऊ जनावे, हम चली आऊ समकिया रे। चल थे चूल्हा उल्हा बार देब, समकिया रे बने खाए लेबे, तो वही लागे आऊ। हाँ, नहीं कहा बड़की जिज्जी, आवे फिर से जनावे, तो वही लागे आई। अरे नहीं जिज्जी, चली आऊ, चली आऊ। आजु के दिनवा सुहावन, रतिया लुभावन हो। हाँ, आजु के दिनवा सुहावन, रतिया लुभावन हो। रतिया लुभावनी हो, कि ललना दीदिया के होखेला जनमवा अंगनवा उठे सोहर हो। हो ललना दीदिया के होखेला जनमवा अंगनवा उठे सोहर हो। जरे जाए बहिनी, ई खुशी हमारे फूले नाहीं समात बाय। अरे बहिनी, जहाँ पहुँचत ही वहीं सोहर गावे लागत है। जाए बहिनी, घर के व्यवस्था कइली, अब सब जनी अइहैं गावे। चाँद तारों से सुंदर हमारा ललना, चाँद तारों से सुंदर हमारा ललना, चाँद तारों से सुंदर हमारा ललना, हो चाँद तारों से सुंदर हमारा ललना, नाम रोशन करेगा हमारा ललना, नाम रोशन करेगा हमारा ललना। अपनी दादी और दादा के झूले अंगना, अपनी दादी और दादा के झूले अंगना, अपनी दादी और दादा के झूले अंगना, ननदी चुटकी बजा के खिलावे ललना, ननदी चुटकी बजा के खिलावे ललना, खिलावे ललना, हाँ, खिलावे ललना, हाय चुटकी बजा के हंसावे ललना, हाय चुटकी बजा के हंसावे ललना। चाँद तारों से सुंदर हमारा ललना, चाँद तारों से सुंदर हमारा ललना, नाम रोशन करेगा हमारा ललना, नाम रोशन करेगा हमारा ललना। मेरे ललना के तो घुंघराले बाल हैं, मेरे ललना के तो घुंघराले बाल हैं। हो श्याम सुंदर सा सुंदर हमार ललना, श्याम सुंदर सा सुंदर हमारा ललना। चाँद तारों से सुंदर हमारा ललना, नाम रोशन करेगा हमारा ललना, नाम रोशन करेगा हमारा ललना। मेरे लालन की तो बड़ी बड़ी अखियाँ, बड़ी बड़ी अखियाँ हो, बड़ी बड़ी अखियाँ। मेरे लालन की तो बड़ी बड़ी अखियाँ। हो श्याम सुंदर सी चितवन हमारा ललना, श्याम सुंदर सी चितवन हमारा ललना, श्याम सुंदर सी चितवन हमारा ललना। चाँद तारों से सुंदर हमारा ललना, चाँद तारों से सुंदर हमारा ललना, नाम रोशन करेगा हमारा ललना, नाम रोशन करेगा हमारा ललना। हो चाँद तारों से सुंदर हमारा ललना। अरे बड़की जीजी मार एकदम झूमी डारती है। हाँ रे दखिनाही, आज तो बड़की जीजी फूले ना समाती है यही खुशी में। अरे बहिनी, नाती पाए है त काहे ना खुश हुआ बे। अच्छा, हम तोरे सबका गावे के ना बलाए है कि बकैती करे की ताए? गाना रुके के ना चाही, गाना गावा। अरे बड़की जीजी, गावा काहे ना जाए, गवहिन की ताए तवावा गावा। मने का बड़की जीजी, तुहिन का खुशी बा, हमरे सबका ना खुशी बा? और का बड़की जीजी, जैसे तू नाती पाए गया है, वैसे जान ले हमारा सब नाती पाए है, हमारा सबका तो नाती भवा आखिर। कहवा मा बोले कोयलिया तो कहवा में मोर बोले हो। कहवा में बोले कोयलिया तो कहवा में मोर बोले हो। कहवा में बोले कोयलिया तो कहवा में मोर बोले हो। ललना कहवा में बोले सहरी सावा महल उठे सोहर हो। ललना कहवा में बोले सहरी सावा महल उठे सोहर हो। वृंदावन में बोले कोयलिया तो मथुरा में मोर बोले हो। वृंदावन में बोले कोयलिया तो मथुरा में मोर बोले हो। ललना गोकुला में बोले सहरी सावा महल उठे सोहर हो। ललना गोकुल में बोले सहरी सब, महल उठे सोहर हो। केकरा से जनमे कन्हैया तो केहू खुशी मन भए हो। केकरा से जनमे कन्हैया तो केहू खुशी मन भए हो। ललना केहू घर बाजेला बधैया, महल उठे सोहर हो। ललना केहू घर बाजेला बधैया, महल उठे सोहर हो। देवकी से जनमे कन्हैया, वसुकी मन खुश भइले हो। देवकी से जनमे कन्हैया, वसुकी मन खुश भइले हो। ललना नंद घर बाजेला बधैया, महल उठे सोहर हो। ललना नंद घर बाजेला बधैया, महल उठे सोहर हो। जब भैया के घर में भतीजा हुआ, भतीजा हुआ, डीजे पे नाचे ललन की बुआ। जब भैया के घर में भतीजा हुआ, भतीजा हुआ, डीजे पे नाचे ललन की बुआ। वाह, वाह, दखिनहा भौजी, वाह, वाह। अरे दखिनहा बहिनी, अबहीं त जमकायु। कोई नाचे, कोई गावे मल्हारे, कोई नाचे, कोई गावे मल्हारे। हाँ, कोई नाचे, कोई गावे मल्हारे, ठुमका लगावे ललन की बुआ, ललन की बुआ, डीजे पे नाचे ललन की बुआ। ठुमका लगावे ललन की बुआ, ललन की बुआ, डीजे पे नाचे ललन की बुआ। जब भैया के घर में भतीजा हुआ, भतीजा हुआ, डीजे पे नाचे ललन की बुआ। जब भैया के घर में भतीजा हुआ, भतीजा हुआ, डीजे पे नाचे ललन की बुआ। गोदी खेलावे कोई पलना झुलावे, गोदी खेलावे कोई पलना झुलावे, पलना झुलावे, हाँ पलना झुलावे, लोरी सुनावे ललन की बुआ, ललन की बुआ, डीजे पे नाचे ललन की बुआ। लोरी सुनावे ललन की बुआ, ललन की बुआ, डीजे पे नाचे ललन की बुआ। जब भैया के घर में भतीजा हुआ, भतीजा हुआ, डीजे पे नाचे ललन की बुआ। जब भैया के घर में भतीजा हुआ, भतीजा हुआ, डीजे पे नाचे ललन की बुआ। नेग में पैसा कोई रुपया मांगे, नेग में पैसा कोई रुपया मांगे, हरवा मांगे ललन की बुआ, हाँ ललन की बुआ, डीजे पे नाचे ललन की बुआ। हरवा मांगे ललन की बुआ, हाँ ललन की बुआ, डीजे पे नाचे ललन की बुआ। जब भैया के घर में भतीजा हुआ, भतीजा हुआ, डीजे पे नाचे ललन की बुआ। जब भैया के घर में भतीजा हुआ, भतीजा हुआ, डीजे पे नाचे ललन की बुआ। अब बस करू मटकी, लड्डुया वड्डुया बाँटो, कुल मिला खाएं। हाँ हो जिज्जी, हाली हाली लड्डू बाँटा, हमरे सब खावा जाए, चली घरे खाना वाना खावा जाए अब। हाँ बड़की जिज्जी, हाली बाँटा लड्डुया, यही अगवे धरे यहाँ, हमरे लालच लागत बा कब्बे से। अच्छा तो लिया जा, पहले लड्डुया खाइ लिया जा, तोहरे सब मारे लालच लागत बा। हाँ हाँ बड़की जिज्जी, लावा खावा जाए। हाँ बहिनी, आखिर खाइन की ताईं आए बा लड्डुया कि देखइ ताईं आए बा। बाँट दे मटकी, बाँट दे लड्डुया, सब खाएं। तो भैया बहिनी, आप लोग का हमार वीडियो कैसन लाग, कमेंट में लिख के जरूर बतावा जाए। हाँ बहिनी, अगर वीडियो नीक लाग होए तो वीडियो का लाइक किया जाए और शेयर करा जाए। और हाँ भैया बहिनी लोग, अगर आप लोग हमरे चैनल पर नया होइहैं ना, तो चैनल को जरूर सब्सक्राइब कर लिया जाए बहिनी। और वीडियो का पूरा पूरा देखे के भैया बहिनी आप लोग का धन्यवाद। तो चला जाए बहिनी, अब मिला जाए एक नई वीडियो के साथ, तब तक के लिए टाटा, बाय बाय, टेक केयर।